जे खड़े खड़े हमरे भौजी उनके सामने हमार बेइज्जती करावत है। मने भौजी उनसे इतना गुणगान गाइत रहन कि हमार मेहरी आई तो ई करी, ऊ करवउबे, ऊ करवउबे, लेकिन करवउबे काहे ना? तो हमसे कि हम तोहिसे, हमसे नीचे है, तो अब देखा तोहिका हम बताइत अच्छे से लतियाइत। का दहिजरू के नाती, तुम हमका नौकर समझ के लइके आए बनाई के, कि खाली हम तुमका बनावे खवावे खातिर आयन है तुम्हरे घरे, बरा सोहारी पकौड़ी बनावे खवावे खातिर आयन है, अउ कौनो तुम्हार धरम आई कि ना आई, जौने दिन से आयन है? अरे देवर राजा के बड़ा गुमान रहा कि भौजी कुछ ध्यान नहीं देती, खवौती बनौती नहीं, अब भौजी कब्बो बोलती नहीं रही। अब देख लिया अपनी बहुरिया कत्ता बनाई खवाई रही, रोजे रसगुल्ला छेना बनाई खवाई रही, देख लियो। अरे हाँ हमारी बड़कई जिज्जी, तो बहुत नीक बहुरिया मिली, कत्ता बढ़िया छेना बनाए खवाए रही। अरे का कर रही, हम तोहर पति देवता ही, का कर रही? मने पति का लाता मारे का चाहिए? अम्मा, समझाई दी अपने पतोहिया का। हम का समझाई बच्चा, जौनी बीत करे वही बीत भोगो। बहुत अपनी भौजी का सतायो है, बहुत सतायो, भौजी मेहरी मेहरी करत रहे, हमा